वैसे भैया आपसे का बताई ना, चाय दुलहिनिया बहुत बढ़िया बनाए रही। अब इनसे के बतावे भैया कि दुलहिनिया उठे बैठे क तरसत ही, चाय का बनाई पाई। ये है कि मीठा थोड़ा ज्यादा रहा। खैर छोड़ो, कौनो बात नाई, मुँह मा तमाकू लिहे रहन तो दोनों मिक्स कई के काम चलाए लिहन। वाह भाई, ये तो न्यूटन के बाप निकरे। तो बतावा जाए, और का सेवा करी आपके? सेवा तो भैया घरे होइ जात है, खाना पानी के व्यवस्था हुए तो बताओ। ऐसा है, खाना का तो उम्मीद ना करो, काहे से अबहीं तक ढोत रहन गोहूँ। अगर खाली पानी से काम चले तो हदे बगली नल लाग है, पियो और चाहे नहाओ, कौनो दिक्कत नाई है। भैया कौनो बात नाई है, अगर आपके पास समय का अभाव हुए तो हम रुक जाइत है, काहे से भूख लाग रहा और आलू के पराठा खाए के बहुत जोर के मन करत रहा। मन तो हमरो करत है ऑस्ट्रेलिया, सिडनी, बैंकॉक और थाईलैंड घूमे का। अब इनसे ससुरोस के बतुआए। ऐसा है ना, हमरे यहाँ तो ये रीत रिवाज है कि हमरे लोग मेहमान का कबो अपने दरवाजे पे से भूखा नाई जाए दिया जात। बहुत बढ़िया रीत रिवाज है भैया तोहरे हियाँ के, बहुत बढ़िया मनई हो तू। यही रीत रिवाज के चक्कर में तो हम भिखार होइ गए। ऐसन है भैया, रिस रहो चाहे खुश, सच्चाई अब हम तुहसे बताई दीत है। हम अबहीं तक ढोत रहन गोहूँ, और अब हम चल के खाना न बनाए पाइब। ऐसे अगले साल गर्मी महिया एक जने रिश्तेदार आई गए दोपहरिया में, चले हर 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 पछिया बयार। अब का करी, चाय वाय तो कौनो मेर बनाए ले गेन, और जैसे भूजा भूजे लागेन, एक चिंगारी निकरा वही में के लक्क से पकड़ लिही छपरा चप्प से। अब लाग गोहार गाँव भर मा, आग लाग गए, आग लाग गए। अरे भैया, घरो खेत बेचे न पूर के पाइत गौवा वालेन के, आधा गाँव बरी वराई गए रहा, अबहीं हमरे निगाहे में नाचत है। ई तो कहो रिश्तेदार बेचारे हमरे बहुत बढ़िया मनई, झूठ बोले में एकदम उस्ताद। वनही कहिन कि यह दे यहीं चिनगरिया निकरा है चट्ट से, अगिया लाग है पट्ट से हमरे समनवे। कहूँ जो गाँव वाले जान पौते तो बेइज्जती अलग से होत कि ये इतना दिन से खाना पानी चाय भूजा नहीं कुल बनावत भूजत है। और डाँड़ फरक परत खेत बारी बेच के अंते। भैया बाबू बहिनी लोग, आवत है गर्मी, हाहा हूत गर्मी होई और बयार चली, और जे छपरा वाले जेकर घर है, उनसे हाथ जोड़ के निवेदन है कि चूल्हा तो जलायो ना दोपहरिया में, चाहे जवन होइ जाए। भैया, भूजा क नाव लिहो तो याद आई गे, बहुत नीक लागत है, हमें बहुत पसंद है। भूज देते हो बनवारी भैया, थोरे के यहीं चबाई ली, थोरे के लिहो जाइत। देखो, अगले साल वाली घटना अबहियों हमरे मूड़े में गूंजत है, जैसे निगहिया के समनवा अबहीं अगिया लाग है। हमार हिम्मत नाई है भैया। लेकिन तोहरे हियाँ का एक बहुत बढ़िया सिस्टम है कि मर्दे खाना बनावें, घर के काम करें, मेहरारू बाहरे काम करें। अरे, कुछो करतीन तब तो नीके रहा, कुछो नाई करत हिन, न घरही करें न बाहरवे करें। अब कैसे बताई अपने जीव का हाल, खाली एक काम ढंग से करत हिन समय से पहिले। ऊ का? खाना तैयार नाई होई, ओकरे पहिले में थरिया लेके बैठ जइहें, कहिहें लाओ हमरे भूख बड़ी जोर के लाग है, अध कच्चा ही खाए जात ही आधा खनवा। तो यसे तो बहुत फायदा होत होई तोहार। कैसे फायदा? पहिला फायदा तो ई है कि अधकच्चा खाना कम खाई जात होई, अनाज के बचत है। और दूसरा? और दूसरा फायदा ई है कि कम पकावे के परत होई, यसे तोहरे यहाँ गैस के बचत होत होई, बहुत दिन तक चलत होई। बहुत बड़े बोका आदमी हो यार तुम। गैस कहाँ है हमरे? अगला साल आग लाग दोपहरिया में तब नाई जाने, गैस होत तो काहे अगिया लागत? काहे तोहरे यहाँ फ्री वाला गैस नाई मिला है? हमरे यहाँ तो घर मा दुई दुई ठू, तीन तीन ठू पाए हैं मनई। मिला रहा हमरे, तुमसे झूठ नाई बोले क है। जब फ्री महिया उहे मिला रहा और फ्री के भर के आवा रहा, और उहे जब से वरान तब से दोबारा हम भराए नाई। अच्छा। और तो और, गैसवा उठाए के यहीं चौराहा पे एक जने टेंट के दुकान किहे हैं, वन्हे दे देहन, किराया पे चलावत हैं जब से। और जवन वसे कमाई होत है, फायदा होत है, मार्जिन होत है, वम्हे में से आधा आधा दोनों जने ले लिया जात है। बहुत दिमाग लगावत हो बनवारी भैया। का कीन जाए भैया, बड़ी महंगाई है, दिमाग लगावे के परत है। और ई बतिया मलकिनिया जानत ही? भाई, वही जनती तब दिया देती, जीव खाए लेती, वका भरौती, चाहे गोहूँ धान बेच के भरौती। वनके जीभ इतना बड़ा ना कि जब्बे मन कहत कुछ खाए के जाती, फट से बनौती, चट से खाए लेती। अच्छा। और गैसवा, गैसवा ऐसे नाई लई गयन है। अरे दुनिया के बात बताई, यहाँ कै खबर, वहाँ कै खबर, गैस दग गए, मनई मरि गए, यह गैस से आग लाग गए, यह गैस से फैक्ट्री जल गए। बहुत समाचार सुनायन वन्हे। तो हम कहेन कि भैया हम ई ना घर मा राखब, एका हम बेचिन ढारब। अरे कहूँ वह जान पावे कि बनवारी गैसवा दिहे हैं किराया पे, ओकर पैसा पावत है, तो वह जीव खाए लें। वैसे नहीं जेब में 10 रुपया रहइ दियत ही, चाटे पोछे फिट रहत ही। लागत है मलकिनिया से नाराज बहुत रहत हो तू। यही लिए हमरे लोग पीछे हैं कि हम रहन घर के मालिक, और वह घर में आई गई खाली, कुछ ना आवे ना जाए, वन्हे बनाए दिहिन मलकिन। ऐसे बेचारे मर मिट के कौनो मेर डॉक्टर बनत हैं, शादी ब्याह होई गए, अब चाहे वन्हे आवे जाए कुछ ना, वह होई गई डॉक्टराइन। कुछ मिला बेचारे कौनो मेर से बहुत मेहनत परिश्रम कई के मास्टर होई जात हैं, और मेहरारू है अंगूठा टेक और नाव होई जात है मास्टराइन। और सब हमरे तोहार गलती है, हम ही तुहें इन्हें खोपड़ी पे चढ़ाइत है। अबहीं देखो मलकिन के वहदा दइ दिहो तू तुरंत। तू लागत है बहुत नाराज रहत हो दुलहिनिया से। नाराज? नाराज हम काहे रही? नाराज रहे वह, कुछ उल्टा सीधा बोलिन लागित है मारे। काम चाहे जौन हम करीत है, घर से लइके बहरे तक, लेकिन हिम्मत नाहीं है कि जबान हमसे कुछ उलट के बोल दिए। अगर हम कहि दिहन आम हुए तो आम हुए, कहि दिहन इमली हुए तो इमली। मजाल नाहीं है कि उलट के जवाब दइ दिए, आम का अमरूद कहि दिए और इमली का बइर। हम्मे लेकिन भरोसा नाहीं होत है। अब तुहें भरोसा ऐसे नाहीं होई, अबहीं तो है नाहीं घरे, वही गइन है गाँव में, वही ललका हो चाहे दखिनाही हियाँ बैठी हुइहैं, नाहीं तो अब तोहरे समनवे कहित यही देवलिया पे दौरो ना, तो ऐसे दौड़ती अखियाँ मून के। और गिर परतिन तो? अरे गिर परे चाहे मर जाए चाहे उछिंद होई जाए, हमार जबान काट दीहैं, बनवारी के कहा ना करे, ऐसन होई नहीं सकत है। और कहूँ दुलहिनिया आइ के घर में बैठी ना होए, ना सुनत होए, तो बादी में हियाँ तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल होए। रुक जाओ दहिजरुक पूत। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, हम जानत रहन कि तू सरऊ यही लायक हो, यही के नाता चहवा मौसे के दवाई डार दिहन रहा। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप। मरबो तो नाई, लेकिन जीबो तो कौनो काम का नाई रहबो।